का बताई, सब खेत में गोहूँ गिर गया, सब पाती पटा है। ऐसा लड़के सब हमारे घोचांधर है, उनका कुछ दिखाइते नहीं है। जाई कोनो आदमी राख ली, मजदूर, सब काम करवाई, साफ सफाई कराई दी खेत के। गोहूँ निकला नहीं है, सब खराब हो जाते पाती पटा से। अब हमारे तो जो परेशान है लड़के से। लाखैदा हमेशा टहरता है, खाली कोनो काम न धंधा। आदमी कोनो यहाँ हइये ना है, इसे साफ करवाई दी। अकेले साफ न कहीं मिले, ज्यादा है। ठीक है, बैठे बा कोनो यहीं, तब देखी। ए भैया, हे, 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 हे। हाँ भैया। तनी यार, हमार पाती ना साफ करवाई दे यार, खेत। अरे, करैला प्रसाद चाचा। हाँ। का बात? अरे यार, तनी का पाती साफ में लड़कियां यार। ई खेतवा कब खरीद्यो? अरे, खेतवा बहुत दिन हो खरीदे, हम ना रहन तब खरीदा रहा। तू ना रहे। ना रहे तब खरीदे ना। पैदा नहीं। अरे, मतलब बप्पा मा खरीदे गए हैं, अच्छा, तुम लोग जान नहीं पाओ था यार। हाँ। इका सब लकड़ी है तुम्हारे यहाँ, गोहूँ गिर गया, वहाँ सब पाते हुए सब गोहूँ पूरा गिर गया है। हाँ। इका सब साफ करवा देते यार। गोहुआ तो ना उठाई पावा जी। अरे गोहुआ ना उठा दे, पतिया उठवाई दे, पतिया सब बिनवाई दो। अच्छा बताओ, वो कितना मिली? बाबा। 50 रुपया दे देबे। 50 पर तोहर बिके ना। 350 रुपया में रोज लिया जाते हैं। ना बे, 350 रुपया पर रोज लिया जाता है। हाँ। 350 दोनों जने? हाँ, रोज लीत है। 350 भैया दे, 100-100 रुपया दे। ना तो बोलो 250 रुपया, आप बताइए। 250 दे दो तो तोहरो ले लो। हमार ले ले हो। काम कर दे भाई। मगर रुपया ले लेबो तोहार 250। चल ठीक है, साफ करो, हम देबे। तो 250 दे आओ। हाँ, देबे 250। 250 तो हसे ले लेबे। हाँ, 250 देबे, साफ करबे। 250 के ले। यार, इनके 250 में दुकान चला हटा। अरे चाचा, अरे चाचा। अब ऊपर ही कर ले हमरे, बताओ। अरे, तो तू हमरे करेला प्रसाद हो। लेकिन एक बात है, 250 लेबे, हम बताई थे। हाँ। हमें चाही पेठा, उनका चाही का बोले, बर्फी। छेना। नहीं, छेना नहीं चाहिए यार। हाँ, हमें चाही बीड़ी। हमें चाहिए आशिकी। हमें चाहिए रजनीगंधा, इनका चाहिए सिग्नेचर। एक बार बताई, तुम लोग जाओ, हम इसमें काम न कराए। अरे चाचा, चलो आशिकी दे दियो। हम खाली रुपया में देबो, झूठ झाड़ काम करे, काम करे, करो ना करे, जाओ दूसरे रख ले। प्यासन ना मरा जी, चलो। हाँ, तो पानी पिएबे। हाँ, तो पेठा हमें, बर्फी इनका, बीड़ी हमें, सिगरेट इनका, हाँ। सिगरेट इनका, हाँ। तमाकू हमें और सुपर इनका। हाँ। ठीक? ठीक है, तो काम करो, हम लाई थे दी थे। ठीक है, तू बैठो आराम से, हाँ? का करके ठाड़ा वाला तोड़ देखे? नहीं, सड़के ना उठा, उठा, खंते मार बहाए दो। तो चलो, शुरू करो। चलो। क्या? पनिया बताए न, घरे फोन के लड़का सब लिहा आवत है यार। अच्छा, ठीक है, ठीक है। चलो, चलो, जल्दी उनका ले। हाँ, तो तुम करो, पानी आनी आवत है अभी। हाँ, ऑन करो। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा अरे लाओ रुपया दे, पानी बाद में पिया करा दी। पनिया न पियो? अबे पिए लिया जी। ले भाई, जितना था उतना निकाल लो अपन। हाँ, लाओ, लाओ। एक या लो, एक या। होइगा 100-100 रुपया, ठीक? हाँ। अभी और 100-100 ना लिया जी। अरे, कई कई रुपया रहा यार, 100-100 बतावा रहा। हाँ, 100-100। या लो, अत्ता तो बचा है। हाँ, हो तो गवा 100 रुपया। अरे चा, पानी आवत है? हाँ, आवत है, बैठो, बैठो, पानी आवत। ये बताओ, ये कनवा में का कहे हो? चाहे हम कोई दूसरे कौन मतलब? ठीक है। अभी पनिया ना ले आवा। पनिया इते हो यार। एद्दे आवत, लिहा आवत, लिहा आवत। हाँ। आओ, आओ, आओ। हाँ। हाँ। आए के नानी? ए, नानी। नानी बतावा रहा कि पानी बतावा रहा? तो नहीं से बतावे चाहिए ना। अब आओ कब नहीं से बाहर रहे रहे हो? हाँ। तो पानी कहाँ लावे? चोदवैधा लड़का, करेला बरसात के करेली लड़की। आए, आए, आए। ये रुक तो नहीं, मुँह मार ली। रुक। अब सभे ना मार लियो, भाई, हम का एक पहला गटावा एकदम सूखी जाती। अरे यार, वो पानी के सिवाय नानी के ले आवा, हमको कहना पानी लेके। अच्छा, तो ऐसा कर, तू लोग नानी के पी लो। ए, आंटी, खोलो इनका दूध हो। अबे दूधवा थोड़ा ही ना है कहा? पानी रखे हो तो पी ले, दूध नहीं पिए कहा है? नली पानी रखे हो? नली पानी रखे हो? पानी नहीं है भैया। पानी नहीं है। ये लफड़ा ही सब है ना। हाँ? लफड़ा ही अच्छा, अच्छा, अच्छा ना करो। हाँ, नानी। पानी, नानी, पानी दे दे हो। अरे भैया, दूर रहो यार, हमें खांसी आवत है। खांसी आवत है? का होइल, कोरोना होइगा का? नहीं, बुखार बहुत तेज है। तो पनिया धरे हो कि ना है? पनिया लइबे ना करा, हम वैसे बुलाए ला। अच्छा, ये नानी का निकरा है? वो कोबर निकरा है। कोबर निकरा है भैया। ऐसा काम करो, रुपया पैसा हमार होइगा है, पानी पियाओ जो है ना, अब जाइत है। अच्छा, नानी का घरे लेके जाओ, तुम पुरनिया में दौड़ा लाया हो, ससुरो नहीं कहीं, कहीं पानी लेके आओ। इनका दौड़ा ला, लेके जाओ घरे। ज्यादा ले लिया घर, नहीं, नीक से लेके जाओ। मैं ज्यादा ज्यादा ले लिया घर, चलो यहाँ से अब निकल चला जाए, नहीं तो पकड़ ले, पकड़ जाओ, नहीं तो मार डाले जाओ। इनका पता ही नहीं, लड़का पता रहा तो गवा, जाने नहीं। हाँ, हाँ, अब ज्यादा ज्यादा, अब ज्यादा ज्यादा ले लिया घर, इनसे कह कि अब 250 पहले 200 लिया घर, 50 और। नहीं यार, चलो, चलो। हाँ, चल, ठीक है चाचा, चला था। अच्छा, फिर काम हम लागे तो कहीं पे तो चले आओ, ठीक है? हाँ, आवा जी, आवा जी, चले तो पक्का आवा जी।